ये मच्छी उच्छी मिला थी भैया में? नहाए में बहुत घूमे मजा आए भाई। घरवा हमार बाटे नदिया किनारवा, ए राजा आ जइहा रजाई लेके संगवा। कसे, कहाँ बेचत है भैंसिया के दैया हमारा लगा? बाबू, हाँ। पैसा ले। पैसा? पैसा ले, पैसा ले। अच्छा, पैसा? हाँ। का करबे? जाब हम कल गंगा नहाए। घरिया नौ दैया ना, नौ दैया बम बम ना नहाबा। हुआँ जा गंगा नहाए, हाँ। घूमे जाबा। ना, हम गंगा नहाए जाब। कौन कौन जाता रे? हम जात हई, लंठुआ जात बा, और दो तीन लड़कियां जात हैं। ये सार मुंडहवा पीछे घेरा ना पा, गाड़ी के चलती जोकर सारे संग जोड़ के। हाँ, चार पाँच मिला जात है हम सबे। चार पाँच जने। घरे नहवा रहे, गंगा ना, गंगा ना जा, तू घूमे हुआ सब जाता है। हाँ, इतना दिन ना जाने, वो पाप धोवल जाता है ना। अच्छा। दा पैसा हमका। पैसा दे। कितना? 100 रुपया ले जा, घूम के आ। 100 रुपया में का होए? हाँ। ना, ये मजे दे, देखी कर पी ले तू। देखा ना, इधर सुना, हाँ। पैसा देबे शर्त पे। का? घरे बरे, घरे बेलना चौका लेट आया, हाँ। नाई बाटे। हाँ, लेते आओ। और कबौटिन ऊ लेट आया हमका बरे। हाँ। आगे टापिर चिनाए के गटुना सही ना, हमका बरे पीढ़ा लेट आया। हाँ। ठीक है ना? जा, 2000। 2000 कौन पीढ़ा है रे? हाँ, 2000 रुपया दाम का तू, हाँ। अरे, रुका रे, बताओ, हाँ, तो का भाई, हाँ। का बताऊँ बे? अरे दादा, दादा। इधर सुना। अरे बाबू। अरे, ये पैसा जवन देखत है ना, हाँ। भैंसा बेचे, तब आई मात्र 10,000। 10,000 मजे भाई। हाँ। 2000 नोट आकू। ये 100 रुपया, 100 रुपया। लेकिन 2000 100 रुपया जा, पीढ़ा लेता है, चौका, वो बेलना। हाँ, और का ही नहीं के। समझा ना, चाट और जिन खाया। एक कम लेके आओ, कुलम घूम का आओ। हाँ, तो घूम का आओ बे, लाठी मारब, गाठी फूट जाएगा, ध्यान दिया रहा बेटा। जात ही। हाँ, जात है, ध्यानो दिया रहे। अरे दादा, दादा। अरे, अरे दादा। अरे दादा, दादा। हे, का हो? का भैया, तू कहाँ है? जाते महाकुंभ नहाए। बहुत महाकुंभ नहाए जात रहे। सही में? हाँ। इधर से कौन लगावत है? वाह, एक सड़कें ना, अच्छा, वो वाली सड़कें क्या? हाँ। अब चल, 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 चल। यार, का बताई यार, ये अच्छा यार, बहुत है। गाली नहीं कह दे, बोले, सुन, जब गालिया बतावत है। हाँ, हाँ। नहावा कैसे नहीं? देखा, बहुत बढ़िया, बढ़िया फूल बाटे। जनवा देखा, गोड़वा उठाए चलत बाटे। ये यार, बहुत बढ़िया बना बाटे यार। ये यार, लाल लाल बना यार। आवा चली का अगवा देखी, आवा तो। ये का है यार? सुन्नी है का? हाँ। हाँ, ओ। बोले देखा। अरे हो, 13 जनवरी से 26 फरवरी तक के महाकुंभ नहाए वाला लगा हुआ प्रयागराज। देखत है सब साधु बाबा है ना हो। अरे हाँ यार, बहुत बढ़िया बना बाटे यार भैया, कबो फिर। हाँ यार, हाँ, प्रवेश इमरजेंसी, अच्छा सुरक्षा केंद्र है यार। अब देखिए अंदरवा का है यार, का कहा है? अरे यार, कसम से यार, कितनी दूर है यार नहावन यार, गंगा जी यार, कसम से यार। हाँ, उ ससुरवा भाग गवा आगे आगे यार, या हमका उहे नहीं मिलता है। बहुत चढ़ाई है, एते के चढ़ नहीं आवत है यार। उ उतना ऊंच नहीं है, कम से कम उ ऐसे सर्कल बनावे से जो सड़क के आदमी जाके चढ़ के। अरे यार, हेलीकॉप्टर बेचत है, है सबे। हाँ, समझा? ये ले ले। हाँ हो, सफाई भाई बहुत बढ़िया करत है यार। नंबर एक के नहावन होए लागत है यार। बड़ा बड़ा डिब्बा भी यार, नहीं, गंगा जल लेके, ना हो गंगा जल। हाँ यार, हाँ, गंगा जल ले लेबे, सही रहे। छोटवा छोटवा डिब्बो बाटे यार, ना ले लेते यार, इतना बड़ा बड़ा डिब्बा बाटे। ए भैया, कहाँ रहे हो? अरे हम उधर करे तो कहे रहे यार। कहाँ हम कहे रहे? हो आ गए तो कहे रहे। मेरे रे, चल जल्दी चल बा, नहावा, चल, ये चल, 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 बड़ा बात है, चला। अरे सार कहाँ गवा, अकेले चाय हमसे पियाबो न करे। ई सब बोर्ड लगा बाटे। है, या बढ़िया बाटे। चलते ही चेस कर लेब चाय। चेस। चाय पिएंगे अब हम। चाय नंबर एक के बनी भाई, कसम से यार। हाँ, हाँ यार, हमारा कुल्हड़वा, कुल्हड़वा से सही बात। चेस करेंगे, ऐसे पिएंगे। चाय नंबर एक है भैया, इलाहाबादी चाय है महाकुंभ के। अब हम नजारा लेंगे, बढ़िया दर्शन करेंगे और ऐसे करेंगे। कहाँ रहे? इधर आ, इधर आ, जल्दी, जल्दी से। चल सारे, जल्दी जल्दी आवा, जल्दी से आवा, जल्दी चला, चला जल्दी, जल्दी जल्दी चला ना, नहावा नहीं, बंद हो जा भाई, रह जा भाई, ये का कल लटका लिया, गरम माला बतावत है। माला है, माला। चला। अरे हाँ यार, ये कौन, क्या है वो? ये कहाँ लगावा जाए? क्या सर? लेबे का सर? लगाई लेबे। चल, चल, एका देखत है, सर, चल, एका देखत है। बाहर ओर ले। हाँ। वो यार, एसी है का यार, कुल रखा? हाँ, एसी आज इससे बड़े बड़े लोग आई है ना, तुम सब रही है। ठंडी ना है, ठंडा आ जाई, बटुर जाई भाई, चला। ये एसी उसी जिन देखा, मैं तो लगा ठंडा वाली एसी है। हाँ? ठंडा वाली? ठंडा, ठंडा ना, गरम वाली, ठंडी ना, सारे ना, कितना भैया, ये डिब्बा बताओ भाई यार, ये डिब्बा ना रे। बाथरूम लैट्रिन करे वाला है, सुविधा बहुत बढ़िया है। अगर महाकुंभ लगा, सुविधा बहुत बढ़िया है, समझे नाही? डिब्बा ना, गंगा जी में भीड़ हो ना, चला हिन बम्बो नहाए वहाए चली घरे का, घरे वाले जाना था इनका, समझा ना, एक तो भीड़ बहुत चलता है भाई। हाँ, यही चला नहा ले। कैसे कहा, यही नहा ले? हाँ, हाँ, यही नहा ले। हाँ? यही नहा ले, लेकिन बता दे तो हमको। ना, का, हम ना आंसू बताए भाई, हम अपने घर नहाबे, हम ना नहाबे। ये तो कहीं बांध देबे। ए भैया, ओ, ई कितने का यार? नहीं बटन का यार है। 200 के? ए, इतना बड़ा का करबे? बांध ले, पगहा है। पगहा है। चलावा, चलिए। हाँ, ना, ऐसे, ऐसे, ऐसे डाका, ऐसे चला। वाह, सब जात है ना? हाँ। इधर सुना, नाव पर पे नहावा जाए, समझा ना? हाँ। ऊँट है का? हाँ, वो देखिए, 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 ये पे बैठो बा हमका सुबह के। हाँ? कितना पैसा लेत है? एक लोग के 100 रुपया? ऐसे घूमबा काहे करते हो, कैसे? 100 रुपया ना कम करा यार, तब ले। अबे नहा ना, सुन, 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 यही इधरे रहबा ना, नहाए के तो बैठबे, नहाए ले तब ना, ठीक है? चला, चला, अरे यार, झालर वाला सब है। मारो रे न हो। हाँ यार, रात है बे। चला उठा, खाई के डायरेक्ट। चल, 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 नहा, नहा, चल, चल, चल। अरे हाँ। किसी ने लाते के मार दे। हाँ? किसी ने लाते। नाही यार, पुछिया छुटवार करब का? चल, चल, अब, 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 चल, चल, अब। अरे यार। और 40 के है, 30 के है। 5 रुपये करो ना बा। ए भाई, ये 5 है, क्या देखा है यार? 20 रुपया। जौन 10 दे, 5 रुपये दे, खिलाई नहीं तो। 5 रुपया का कौन जमाना रहेगा भैया, 5 रुपया तो बतावा। ये 5 रुपये वाले के लिए। अपने बाबा आगे वाली बात लेके चला है। वो नहीं, नहीं, नहीं। अब तू मजाक करे तो हम तो मजाक नहीं भैया, 5 रुपया कौनो डब्बा है? बतावा तू। तू बिगड़ा का दे तो 10 रुपया खिले ना फिर। लाई ला ना, हम ला ला। जैसे चुआ में तो वापसी कर देबे। हाँ, चुए, चुए गारंटी। कैसे गारंटी है? अरे आप मर जा भाई, रह जा। गारंटिया कैसा बात है? एक दिन खाए बस, जब तक ये रहा। हाँ, बस जैसे फूटा रहे, चुए लागे तो वापसी हो जाए। बता, बता, यहाँ कई साल का है? हम ले रहे। हाँ? हम ले रहे। लिहत रहा, हाँ। आगे हेरवान कटबो करब तो का। अपन ले रहे। हाँ, जा। बता, बता। हाँ? हम मार डाली इनका, तू जान बात करता हो। ला 10 रुपया। ठीक, चल। फूल ले ला। फूल? हाँ? हम फूल अपने घर इतना ढेर लगल, लइका हम बैग में डाल के। ए, चल। अरे, बैग। हाँ, चल। इधर, इधर। देखिए। है, बे, हम बुढ़ जा, हम मोकी ना, हम एक ही चलबे, चल। 50, 50 में कहाँ तक ले चलबे? जहाँ गंगा जमुना मिलान होता है। अच्छा, हुआ? जहाँ, जहाँ मिलान होना। जमुना जी। ना, हम पहले ही नहा लेते, वो चलम नहीं। देखे। हाँ। वही नहाबो करे। वही नहाबो करे, बढ़िया जल भरा, स्नान करे, तब आवे। अभी ये ना नहाए? नहीं यार। 50, 50 ना, 30, 30 रुपये लेबा? हाँ? तब कितना लेबा? कितना लेबा फिर? 50 रुपया। तो चलो ना बे। ज्यादा लेते हैं। आप चला, ये नहाए ले गंगा माई थे यार, वहाँ ज्यादा जरूरी है। ज्यादा नौटंकी करबा, हम तो बैग मारबो करबो यार। टेंशन नहीं। का भी ना था। और एक डुबकी लगाया, तुरंत आया। ये डुबकी ना है? हाँ, तो ये बहाई लगभग पता चला। हमका एका दे दा और एका और लाई बस। दूसर दा जौन टूटा उटा ना होए। हाँ? ना, हम दूसर लेबे, हम देख के लेब ना अपन के हिसाब से। हाँ, सही बात। अपन नहीं देगा। क्या? बोला, बोला। बोला। अरे यार, हे भाई, हिलत डुलत है भाई। ए कसम से यार भाई, ए भाई, हाँ? अरे भाई, देखा है यार, हाँ? बैठे, इस चप्पल उपल कहाँ रखियो? ए, बैठे उठे भाई, चप्पल उतार दे। ए भाई, अरे यार, हाँ, बस ऐसने चलते रहा ना, अच्छा है। अरे, हाँ, देख ले, ओए, देख ले, देख ले। ए, टक्कर मार देन यार इनते। लड़ावत है ना? वो झंडा गड़ब दिखावा, झंडा दिखावा, झंडा। यही त्रिवेणी संगम है, यही नहाना चाहिए। बीचों बीच, यहाँ पे। बीचों बीच ना। अरे हाँ, अरे, हाँ, लाड़ी। टक्कर मारत जाता है यार, ये तो। हाँ, बस पहुँच गया, आपस हो गया, नहा ले जाए। नौ से मुंडा, नौ से मुंडा हो गया, नौ मुंडा हो गया। हाँ। हाँ, आई गया, आई गया। बस पीछे पीछे होता है, ऐसे पीछे होता रहे। यार कसम से अब चलते मछरी खियौबई है ना, और एक पैकेट, दुइ पैकेट, तीन पैकेट, तीन पैकेट बा, घुमाए, घुमा बैठे ना। अरे हाँ, अरे हाँ, यार, ये पूजा भा बाटे ना। यार, पूजा, ये हाँ यार, हियाँ से ना। अरे यार, हाँ, हे गंगा माई, हाँ, भूल चूक हो, माफ करो, मरो, हाँ, गंगा माई। गंगा माई, अरे गंगा माई की जय हो, बोल गंगा माई की जय हो। हाँ, अरे यार, देखिए भाई लोग, आप सबको पता नहीं होगा, लेकिन हम आपको बता रहे हैं, यह है जमुना जी, यह है गंगा जी। हाँ, इन दोनों को, गंगा नदी और जमुना नदी को मिला के बनता है एक संगम, जिसे कहते हैं सरस्वती नदी। वहाँ है, हाँ, इससे जहाँ हम खड़े हैं, ये है पूरा बीच धारा, गंगा जमुना सरस्वती का मिलन होता है यहाँ पे। बहुत दूर आया हम, यहाँ तो कोई आ नहीं सकता, नाव से आए हैं हम लोग, आप सबको दिखा रहे हैं। देख लीजिए, यह संगम, संगम है, इस यहाँ नहाना उचित होता है श्रद्धालुओं के लिए। महाकुंभ जब लगता है, यहाँ लोग नहाने के लिए आते हैं, तरसते हैं। हम आपको दिखाते हैं, यह है, देख ही लीजिए, यह है सरस्वती, गंगा जमुना सरस्वती से कहते हैं संगम। देख लीजिए, सब लोग नहा रहे हैं। एक मच्छी उच्छी मिला थी भैया में, नहाए में बहुत घूमे मजा आए भाई। मच्छी नहीं खाते का आप सब? लेकिन सुने, मच्छी खाए वाले रहते। हाँ, आप ना खाते? घूम के। अच्छा, मच्छी मिला थी नहीं यार? हाँ, हाँ, घूम के आई गए, बहुत मजा आया। तू का, तू तो ये बैठे बैठे तेल लगावत है। नौवा के रखावा, नाव हम रखावा दे बैठ के। नाव तू रखावत है? और का? और जोन चलावत रहे, तो उन चलावत और रखे ही के? घूमे के रहने? हाँ। अरे अकेले छोड़ के हो? हाँ। अरे कसम से बहुत ठंडी लागत रही यार भाई। हाँ? खिया ना का जोन ले रहे? अब भाई वो बिचौन देखियो ना, जब चिरैया मिली ही तब। और मजा बहुत ही आई। हाँ, हाँ? तो मजा आता तो नाव रखावा दे बैठ के। यही करे मैं, तू आई तो कहीं मैं बुलाया नहीं हम, तू नाव रखावा तू, हाँ? झोला रखावा, बैग रखावा। हाँ, और का करे? चला अच्छा, चला उधर, उधर खसका में बैठी। बैठा था ना, अरे भाई, अरे, ये कसम से भाई। हाँ, हाँ। कहाँ गए हो? अब लगा नहा, तेनो से नहाए नहीं पावा। हाली, हाली नहाए, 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 यही वहाँ बैठा है। अब हो जल्दी ले नहाए के। आवा जाइए रे गाड़ी। आवा ना, चला जब लिया, लइके मैंने छोड़ दे यहीं से। हाँ? नहीं आवत बा, पैसे वैसे दिए ना उसमें। हाँ, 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 देब भैया, पैसा, पैसा देब, टेंशन का लेते पैसा हो। हाँ, हाँ, ला, ला, हाँ, देते हैं। अब ला। हाँ, गवा हो। ला। लेकिन मजा आएगी भाई, घुमावे भाई, धन्यवाद घुमावे खातिर। हाँ। का निहुरा हो, तू का करता हो में? मोबाइल रखत रहे भाई। हाँ, मोबाइल रखबा जिंदगी भर तू, ऐसे करबा। अरे भगवान हो, गंगा माई सबके सुखी रखे, सबके बेड़ा पार कराए। हाँ? बीच गंगा माई है। बीच गंगा में, वहाँ गई थी गंगा माई, यहाँ गई थी वो जमुना जी माई, बीच में संगम और उधर सरस्वती, तीनों जन मिलन बाटे। हाँ, देश दुनिया देखे आए, देख लिए। 13 जनवरी से लइके 26 फरवरी तक के चपुआ भीड़ रहे। अब दोहराए फिर अब नहाई है। का बोला है बे? चिरई बोला है का आया? आयो रे माँ। बच्चे को पकड़। हाँ, हाँ। बच्चे को पकड़। ए भैया, कितना पैसा लगा? थोड़ा 50 रुपया। अरे यार, का उठे, उठ। अरे यार। हाँ यार, उठ बाबा। यार, ले चली घरे, तो उखाड़ देता। आयो रे माँ। नंबर 1 के बना बाटे। हाँ। ये गंगा माई का बताई यार। हाँ, एकदम मस्त बना बाटे भाई, एकदम VIP। एका कहा थे संगम, एका कहा थे नजारा। ये वाह, क्या बात, घूमने लायक है भाई, क्या बात है। फूल लगा बाटे, देखा, देखा, फुलवा है यार, समझ नहीं आवत है यार, का बताई यार। हाँ, सार हेराई गवा, सार कहाँ चला गए सोसाइटी में। जना कम लगा बाटे, हम पहले कमावन के लिए, यार, सार यार, हरदैया बढ़िया से कइ लेत रहे, सार गायब हो गया सार सोसाइटी में। का झटिया भी। आयो रे माँ। माई कैसे दे दिया? 10 रुपये का है? नहीं। ये वाले 5, 5। अच्छा, उनका पैसा वाले चला गया है। ए, पैसा लेके आवा हियाँ। यारू, कहाँ गवा हो? चार ठे? कम कइले कुल लाची, एमे के लाची तनो कुल तो भरे हव। ले ले, 130 दे देना। हाँ? 130। ना, 130 ना, अगर 50-60 रुपये। भीड़ इतनी बाटे, पूछा जिन यार। हाँ, बजरंग बली दर्शन करे के रहा, नौकरी भी चलवाए। कभी कैसे होता है? 50 पाव, 90 का आधा किलो। हाँ? 50 रुपया पाव, 90 का आधा किलो। 90 रुपये का आधा किलो है? हाँ। सर, एक आध चीज सके खाएंगे। लेबा? हाँ यार। आयो रे माँ। ये दे दे। तो का भाई? यही का, कहाँ हो भाई? जो, अरे, जैसे मूर्ति उर्ति बना है यार। ये हनुमान मंदिर तरफ लोग चले जाए, किला की तरफ चले जाए, हमसे चलो किला देखे। हाँ, किला देखे। हाँ यार, हाँ यार, हाँ यार, बहुत भीड़ है यार। कहाँ साफ सफाई का हो? हाँ, अब चला फिर किला गुफा में। ये भैया गुफा में आ गए। अरे यार, हाँ हो, बढ़िया वीआईपी बना रहता है इनको, नंबर 1 पे। ये बैठे छोड़ बना। ये चला हो, नवा नवा बढ़िया अच्छा लागत है। ये हाँ हो, वाटिका है। यह सीताराम बैठा है। अब ये हाँ, जय श्री राम। विष्णु भगवान का यार। हाँ यार, खींच मेरी फोटो, वाह, क्या बात है। खाओ यार, खाओ, भूख लगी है भाई। खाबा? चला आगे। सब देखो, ये हाँ, ऐसे जाए, दवाई के ना चला ना, अबे बना था यार ये, हाँ? लेकिन ये राम हो, जब बजरंग बली लूटे रहा, या वही रहा। वाह, कितना वाह, तो किसको नहीं तो भाई? हाँ? भैया मुर्दुआ? हाँ, बजरंग बली दर्शन हो गया है। हाँ, दर्शन होता है बजरंग बली। ए भाई, ए, कितने देते हैं आप? हाँ? 60 रुपये का है। और ये? वो 60 रुपये के। इसको नहीं है। अरे यार, अरे यार, का बताई यार, बहुत बढ़िया है यार। अच्छा, वाह। क्या है? ये अमरूद कैसे भाई? कुछ कम, हाँ यार, शंकर जी मंदिर में ढूंढो, ढूंढो, क्या बात है। मिला, मिला शंकर जी मंदिर यार। बढ़िया ना, हेरत रहे हुआ ही है।